हाँ, सुबेरे ना जीजा ना हम तसला म गोबर भर देब, 10-12 तसला बाटे, ओका ले चला ना पथनौरी धई दिहे। हम गोबर फेंकब? और का? ससुरारी में गोबर फेंकत हैं सब? अरे जीजा, तोहका निक निक आइटम बना खियाब ना, काम हमार केहे जा जीजा। चला ठीक बाटे, लेकिन हम रात में फेंकब, दिन में ना फेंकब। दीदी रे। का बिट्टी? जल्दी जल्दी गेहुआ बनाई दे, जौने लेके जाए भैया पिसाई दे। हाँ, वही बात है, तू कहत ही ना, निछान भात है, भैया खियावत हैं। सही कहत ही दीदी, तै जब से आई ना मजे हमार से कोरा होई गे। तब गेहूं भरे के रहा, अउ आलू भरे के रहा, कुल करे के रहा, पियाज फियाज लगावे के रहा। अरे हमार सोना है, तुम्हारे इतने गिहथिन दीदी यही ने, उतना हमरे सहूर ना जितना तोहरे बाटे है। तबै त हम परेशान रही, सोचित नैहरे चली, आपन कराई धराई लेई, घरे त करबै नाई करी थे हम। लेकिन दीदी, अब तू आई हो ना, जाओ जिन जल्दी जानू। हाँ, ना जाबै तबै तो। अच्छा दीदी, त ऐसे घर को मो करत ही? घर आवे लानू, हम कुछ नाई करी जानू, तोहरे जीजा हन, वही करत हन। एको काम नाई कर तू? हाँ, कुछ नाई करी थे। भले नाई कर तू, बहुत सही बाटे, जांगर कुल बचा के रखे रहबू, काम दे। हाँ, जंगरो बचा के तबै त आई नैहरे में करी थे। सही कहत हू, भले हमहू इही सहूर सीखे रहब ना। हाँ, और का? ओही रात ना आपन ओ गोबर करी, चूल्हा सेकी, बर्तन मजी, कपड़ा धोई, कुल काम करत हिन आपन। बहुत सही, भले बाटइ है, उन्हीं से करावा करा। ओए करबै करत है, मैं जरा खाना पानी कुल देत हिन। चला गेहूं अउ भरवाए दू दीदी, जानत हू, हाँ, पियाज उयाज लगवाए दिन हूँ, ओकर निरवाई उरवाई लू, जब पारी ओरी जाए, जब खाने के टाइम आए तब जाऊ घरे। खाने के टाइम आए, हम ई रात जब ले ठंडी कायदे से बीत न जाए, खूब गर्मी चले लगे तब जाब, मई ओई में जाब। बहुत सही, तब ले हमार गेहूं उहूं कटवाए देबी ना दीदी? हाँ, ठीक है, कटवाए देब, करवाए देब कुल। हाँ, तब गेहूं जल्दी से ना बना के आवा, हम जात ही ना। अब आए भैया के बताए थे गेहूं उहूं बन गए बा। हाँ, ठीक है, जा बताए दे। जल्दी से बनाई दे। हाँ, जा। अरे जीजा फोन करते हैं ना, पान दाएं लगाए चुका है बेचारू। रुक जा, उठाई देखी। हेलो। के फोनवा ना उठत, कहाँ धरा बा है? घर में रहा जीजा, चार्ज में लगावा रहा फोन। चला ठीक बाटे यार, तोहरे दीदी? हमरा दीदी काहे के? अरे कहाँ गइन? हाँ, कौड़ो तापत तहिन दीदी, दीदी कितनी तेज ठंडी लागत, एको दाई कौड़ो छोड़बई नाई करती। चला ठीक बाटे ये, ठीक है, हमहू आवत ही आज ना। का करे तू आवत हा? अरे का करे, कब तक रहिहैं वहाँ, अइहैं घरे ना अइहैं? देखा जीजा, अउबा भले ना दीदी, लेकिन जइहैं ना, एका हम बताए देते साफ बात। केस ना जइहैं, का करिहैं वहाँ? का करिहैं, कौड़ो तपिहैं और का करिहैं? हम कुछ ना जाने, तो उनसे बात करावा, हम आवत ही है। ये वो ठंडी पालत ना पड़त बाटे, ये सर्दी फर्दी लग जाए तब? सर्दी फर्दी लग जाए ना, आवा इतनी तेज ठंडी पड़त ना, डगरिया में ना बर्फ होइ जावा तू। बर्फ वरफ कुछ ना, हम आवत ही है, उनका पहले बात कराओ हम बस। हम बात करावत ही, लेकिन दीदी जइहैं वही ना, तू भले परेशान होता ठंडी पालम जा। हेलो। हाँ, हेलो। लाइन बाटा? हाँ, बाटे लाइनिया पे। हाँ, तो सोची काट देबा फोनवई। हाँ, बोला। ला दीदी के देता ही बतलाई ले। हेलो। हाँ, हेलो। कैसे बाटा? ठीक है, तू कैसे हो? हमहू भले, हमार मौजई मौज बाटई, आराम से खात पियत ही, इधरे बैठी है, इधरे खात पियत ही। अरे, कुछ काम करत हऊ का, खड़खड़ात बा? नाई, सोफा बैठी है ना, वो चरन मरर करत बा। अच्छा, नया सोफा है क्या? हाँ, उहे खुरखुरात बा। झिल्लिया उपार देना तब ना खरखराए। ठीक है, उपार देब, नाई उपार देब त गंदा ना होइ जाए। सही कहा था, वो काम वाम तो नाई करत तू ना, वहाँ मौज करत हूँ ना। अरे मौजई मौज बाटे, कई दाईं बताई, कहा था ये कौन काम नाई करत ही हम। हाँ, जैसे यहाँ काम नाई करत वैसे वहाँ जिन काम किहो, ठीक बा? हाँ, ये तू टेंशन जिन ला, हमें केहू कामई नाई करे देते, ना हमार भौजी करे दे, ना हमार बहिनिये करे दे। हम यहाँ आराम से सिर्फ खात ही, दरे खाना, दरे पानी, हमार कपड़ा लत्ता सब धोवत हैं। चला ठीक बाटे, सुना हम ना अब अवइया ही आज बिहान में, चाहे जब आओ, अब चली आवा घरे अब। का तू बिलाने परेशान है, ठंडिया पाला में घरे दुआरे ना रहे के आवत है नहीं है, का करे अउबे? अरे तो ठंडी पाला म तो हो गई है वहाँ। अरे त हम इहाँ बाटी अब रहब ओहब, हम जाब ना हुआँ। नाहीं, देखा, ठंडी ज्यादा पड़े लाग बाटे, तोहार चिंता होत बाटे, हमें जानत हउ कि नाहीं। हम आवत है, लिया के चलब तोहका, आज चाहे बिहान, हम चाहे जब आ जाब, निश्चिंत ना एकदम। अरे जीजा, इतना जिन चिंता करा, तोहरे घरे दीदी बतावत रही, हीटर उटर नाहीं रहत ना, हमारे यहाँ भैया ने हीटर लगवाए हैं घर में। अरे तो यहाँ मोट मोट चैला हम चीरे बाटी है, ठीक बा? चैला धुआं लागत है, हमार मुँह करिए हो जात धुआं न लागत लागत। कुछ हम जानित नाहीं, हम आउब, आज चाहे बिहान, ठीक बा? तैयार रहो तू बस। कहिए आवत हा? निश्चिंत ना, चाहे आज आ जाए, चाहे बिहान, अगर साधन मिल जाए आ जाए, ना बिहान आउब हम। देखा तू भले आवत हा जीजा ना, तोहार दीदी के विदाई ना हो जाना, दीदी जइहे वही ना। अब हम वहाँ आउब तब पता चले ना कैसे ना हो विदाई। रखा। हाँ रखा, त चले सोलगाए के नौ नौ पाती कहाँ चुआवत है, रखा। का रे दीदी। का? तई तो जीजा गजब चूरन देत ही। केथक चूरन देत ही? अरे खाई वाला चूरन बात नाहीं करते, इन्हीं के बहकाई देत ही। हाँ, अरे बहिनी, बहकाई ने त ना, घर तब न हइये लूटे ना, हमहीं से काम कराए, बहुत। अपना करबे नहीं करे। लेकिन दीदी, जाना थे तोरे सहूर हम सीखब। हाँ, सीख लू बहिनी, घरे दुआरे काम दे जानू। काहे दीदी ने तोहरे अंदर ना सर्व गुण संपन्न हमें देखात है। हाँ, और का, गुणवंती त हबे की, तब बखानी जाइत है। हमरो बियाह शादी करी, अपने घरे काम ना करब, नैहरे आई खूब करब। हाँ, ना? सही कहत हूँ। ठीक दीदी, जाई चार्ज में लगाई दे। अरे हे, जब आई ना, का कह जात है, हम ओलरी रहबै, बताऊ जिन काम करत। ठीक बा, ठीक, ठीक बा। हाँ, जा। चली, कुल कपड़ा धरा बाटे, धोई दे। हे बिट्टी, हियाँ आ। का हुआ है दीदी, तै कहे चला दही? जितना तोर कपड़ा होय, भैया कपड़ा, माई कपड़ा होय, ने ले धोई दे। चला ठीक बाटे, जितना रजाई गद्दा कथरी उथरी बाटे, कुल लाइके दे देते, धोई देना। अरे पगला, रजाइया लेके अबू धोई देबे त का ओढ़बू ठंडिया में? ये बात सही कहत हो, लेकिन ओकर खोलियो ओलियो कुल ले आई ने। खोलिया नाई, खोलिया त रच के दंद देत है, वो खोलियो ओली जिन लावा, उहे कपड़वा अपन बटोरे, माई के और भैया के लेहे अपन टोरे। चला ठीक बाटे, कुल लेके आओ। हाँ, लेके आओ, धोई दे ना आती ही, तुसे परेशान हो जावा। का करे जात हो दीदी तू? अरे जाते भैया कपड़ा धोवाई। कपड़ा धोवे? हाँ। अरे ठंडी पालम तुहूँ परेशान हो, कपड़ा उपड़ा सुखाए उखाए ना एको कपड़ा। अरे भल भी न सुखाए, का करी, वैसे गंदा पड़ा रह देई। और कैसे गंदा पड़ा रही, पहिन उठे, जानत हो कि नहीं? अरे भैया गजब है, ऐसे कैसे पहिन लेबा? अरे ठंडी इतना पड़ता है, केउ जानी ही नहीं गंदा है पुराना है। अरे हमरे रहत बा टेंशन जिन ला, हम जितना कपड़ा गंदा रहे ना धोई देब, तू सही साफ सुथरा पहिने करा। अरे तुहूँ पगलाना, ठंडी संडी तोहरे लग जाए, उहो दिक्कत ही रहे। अरे तोहरे जीजा आवत है ना। हाँ, ना ला पकड़ाई, इतना कपड़ा रहा धोवे के और कुल साफ के रहो तू दीदी। और नाई ने? नाई, अब नाई बाटे है। कितना बिट्टी, हमार कपड़ा उतना लाई है? हाँ, देहे है दीदी, निरमाए बाटिन है। हमार का निरमाए दूँ? काहे ना निरमाई? अरे भगवान, का बताई, हम वही पहिन ले जानत हूँ गंदा फंदा। अरे गजब कहा भैया तू, जेकरे लगे गंदा संदा पहिन के जाबा ना, उल्टी आई जाए ओकरे। अरे तुहूँ बताओ, उल्टी फुल्टी कुछ ना जानत, गंदा संदा पहनबे करत, हमें नीक लागत हूँ। अरे जब ले बाटी तब ले धोए देत है, आ तोरे जीजा आवत है, आना ही बदे। दतुइन कैसे कोइला थन, मो धोबे ना करतन, तू सही बात ना कह, उनकर कपड़वे भेऊ है। अरे जीजा का करे हियाँ आवत ना अपने हियाँ? आवत हन, कहत हन, परेशान हन, कहत हन, आवत है तो कहे आने हुए बैठी हू, ठंडी पालम दकाऊ करत हू है। अरे, वो हमेशा गाड़ खुदाई पहुँचे रहत ना, हमेशा यहीं पहुँची, यहीं खुद ही वहीं जाई। देखा भाई, के जीजा आवतन भले, लेकिन दीदी के जिन जाए दिए ना, के कमो करे घर के। हाँ, बस सही कहत हो बिट्टी तै, तू जाओ ओ जिन तबउ लेकिन। हाँ, ना जाबे, अब देखा कोशिश करब, का देखा बताई। दीदी, हम साफ बात बताई, कपड़ा लत्ता धो ले, तू चुम्मार के ओलर जाओ, बस। कह दे, हाँ। दीदी, तबीयत बहुत खराब बा। हाँ। और बताया जिन, हमार दीदी घरे पूरा काम करत ही, कपड़ा लत्ता धोत ही। हम काहे बताओ, हमार सब जब फायदा हो तो काहे बताओ, बतावा। हाँ, तो उहे बात ना। हाँ, जा धोए बानी से एकदम। हाँ, जाते धोई। जल्दी, जल्दी धोए दे, आओ। ओनाओ ठंडी पालन परेशान होत रहत हैं। हाँ, जा। सुरवा जवन बिकट ठंडी पड़त बाटइ है, यही ठंडी में आई के नहु पड़ी यही नहीं है। का जीजा? का हो? अरे राजू यार, चिन्हत नाहीं का, रुकत नाहीं है? त हम्मे का पता, हम मुड़ी नीचे के अपन चला जाता ही दाबे। अरे ठंडियन तो का आज जरूरी है आवे के? अरे हम तो फोन करके बताए रहे ना, हम चाहे आज बिहान चाहे जब आई जाबे। आज हमारे लगे फोनो करी तो गेटिया पास तोका लिया ले होइत। नाहीं, हम कहे ठंडी पाले में का परेशान करी भाई, हम चला अब खुदे ही। अच्छा, तो खुदे परेशान हो लेबा। तब हम बसे से आए, वहीं उतरे गेटे पे, अपन पैदले दाबे ही है। हाँ। हाँ? आइटम वाइटम ले आ कि नहीं आए? हाँ बा, कुल चीज बा, झोलो में ले ही है। अच्छा। हाँ। तू यार ठंडी पालम नाहीं सोचे रहा दे दी थी दो चार दिन, तो यार पहुँचे है तुरंत ही। अरे तो ठंडी पालम उहाँ समस्या होत है, ये खाना वाना बनावे बड़ा, ये मान ला घरे भैंस गोरू रखी हो। तोरे ऊपर ये हमरे गुस्सा लागत है, ये जानत रहा है। अब गुस्सा जिन, चला, गोड़ ओड़ ना धरे, एक सहूर ना बाटे, अच्छा चला घरे। तोरे बराबर यार होई के कैसे गोड़ धर, बताओ तू? चला ठीक बाटे, बियाह ना लेकिन भपता हो ना। बियाह ना ओसी ना मतलब यार, तू समझा करा यार, तू कहाँ ना समझा, चला आवा। चला। हाँ, आवा। का हो राजू जीजा? का हो? कतौ यार, हमरो शादी बियाह कराए देख ताक के। तोहार बियाह है ना, जनम में बहुत मुश्किल बा है। के मुश्किल बा राजू, ये क्या बोलत हा तू? और का, लड़की उड़की बहुत कमी बाटे है। 1000 लड़कियां पैदा होत है, 943 लड़की पैदा होत है नहीं। मतलब हमारे कोखे में एको लड़की नहीं है अब की साल? कोखे में ना है पागलू ने, नसीब में। अच्छा, नसीब मतलब तकदीर उकदीर में। हाँ, तोहार बियाह बहुत मुश्किल बाटे जाना। अरे राजू, जौन सदियो होत है, उन्होंने पकड़ के कराए दे हमार। यही बिना तो और नाहीं होत बाटे, तोहार बियाह होइ जाए, गदही उदही से कहा कराए दे। गदही? अरे राजू, तुम्हें बाल बुद्धि है का? तुहिन कैले हो तो गदही फदही से। अब मूड़ जिन खसकावा, चला। हाँ, एकदम। और जूजू ना रहेगा तो हम जल्दी जल्दी चला जाते, तू आया पीछे पीछे धीरे धीरे, आराम से नहीं। हाँ, चला। हाँ, हम जाते बताए देब घर, ठीक है? का बताए देबा? मतलब पानी उनी रेडी रहे और का। अच्छा, ठीक बा, जा बताए दे, चला। हाँ, आया आराम आराम से। हाँ। ये ना ठंडी पाला में खात रही, कचर कचर हगत रही। ए दीदी। का? अरे गोबर सोबर रहा फेंके का? काहे, दूसर के फेंके का? अरे अब रहा दे, कपड़ा उपड़ा धोई देउ ना। हाँ। जीजा आवत हन वो है। जीजा आवत हन तोहरे? हाँ, वो हम जात रहे रोडो करिए ना, वहीं मिले रहे रास्तों में। कहाँ पहुँचे हैं? वह ना दुकान है, वहाँ पहुँच जाए, देख लेंगे, फिर लफड़ा हो जाए। ठीक है, का करे भैया? अरे जानते तू, अब चला घरे में ना, कपड़ा उपड़ा ओढ़ के ना, चादर उदर ओढ़ आराम से इसे। ठीक है भाई, बताया जिन, गोबर काढ़त रही दीदी। हाँ, चुटिया ने रेंगत रहे, हमका चल, हम जल्दी जल्दी चल घरे, तू आवा आराम आराम से। ठीक है, चला, चला। हाँ, चला घरे में। के हा, घर मिले चला जाता हा? अरे चिन्हत ना यहू है? हाँ, भीख मांगे आए है का? भिखारी के खुआरी गाय जात हन, पता न कहाँ से हमरा के ये भीख उख ना मिलत। अरे आन्हर भाई यहू है, हम भिखारी दिखा दे तो हैं। नहान उहान ना यह का गंधात हा? हम ठंडी पाला में नहाइत ना आए। हम तो, हम लड़के आई तब नहाई थी, रोज नहाई थी, ठंडी पाला में नहाते ना, छी, बदबू मारत। अब चीन्ह नाहीं पावत हूँ, हम तोहार फूफा ही, गोड़ धरा। अरे फूफा, हाँ, काहे हम गोड़ रखी? सहूर नाहीं बाटइ है, अब भिखारी बनावत हइन हम्मै, जना भीख मांगे वाला देखात ही हो इनका। इतना जाड़ा ठंडिया में चला लप दिनी से। तो ठंडिया में ना आई, तब का गर्मी में आई? तोरे फुआ कहाँ गई? हमरे फुआ ओढ़ के ओलरी है बिस्तर पर। चला ठीक, हम जाते देखत ही है। ठीक बा। हे दीदी, दीदी। का हुआ बिट्टी? किस तरह ओलरी है रे? का बताए, तोरे जीजा आवत हैं। जीजा आवत हैं, तोसी के बताएस जीजा आवत हैं? भैया बताएन अपन छोटका। भैया बताएन, हाँ? हाँ, और देखे होइए रास्ता में तबे बताएन, हाँ? तो उहे त कहत है कि देखेन तबे दौड़ो दौड़ो आन बताएन हो, हम गोबर काढ़त रहे, गोबर छोड़ के आए वाला रही है। अरे मोरे राम रे, भले तू चलियो ना है दीदी, अगर जीजा देखतेन त कहतेन ला। हाँ, कहाँ भाई सड़किए पहुँचा बाटे हैं। चला ठीक बाटे, आवत हैं न, उनका मना किहरा ठंडी पाला में, एक तो हम अपने घरे कितनी दिक्कत रहत है। दिक्कत जवन तवन, और कहाँ हम आज बिहान आव बाटे, लेकिन तुरंत ही पहुँच गयन कैसे? ए, जानतू ना आए दीदी, तो लागत ना होए। हमें लागत जहाजी वहाजी सन का। ए, कहतू नाई। उनकर, अरे, वो चलत हन, जे पैदल चलत ना, लंबा लंबा गोड़ बाटे, अपन फरगत चला आयन दौड़त की। सही कहत हू बहिनी, ठंडी पाला में उनसे ज्यादा ही सहरात बा। के काहे मनई ठुठुरा रहत है, ठंडी पाला में सहराबे नहीं करत। तै दीदी ऐसे ओलरी रहे, उठी जी, तोका हम बताई देत ही हैं। आवई दो उनका, देखी थे, पनियो न पूछम। रुक जा, हट, ओलर दे। ओलर जे। जीजा आ गया? हाँ। नमस्ते जीजा। खुश रहा। कैसे चला है? कैसे चले, बताए तो भाई, हम आए जब चाहे जब। गाड़ी ओड़ी से आई है, कथा से आया है? हम सवारी से आए, पैदल ही आवत है फिर वहाँ हाईवे पर से। दुनिया मोटरसाइकिल से आवत है, लेकिन तू सवारी से बुढ़ाई जाए, जैसे बुढ़ापा उढ़ापा रहा, चलाई कैसे आवत है? और क्या सबे तक ओलरी यहू है? दीदी खटिए पर से उठती ना, तोहका हम बताई देते सब बात जीजा, इनका दरे खाना पानी कुल लाइक देई थे। पूरी सेवा होता है इनका। और का? तू सेवा लेबा का? नाहीं, हमें सेवा ओवा ना चाहिए, चुप मार चला घरे अब। घरे का करे चली? तो और का, घरे चलबू, वहाँ रहबू, दुआर रखबू, हम मान ले घर काम धाम कर लेबे तो अपन चला वहीं। इहो तो केहू हमें करे नहीं देते, हाथे पे लेहरात है, अपन ओलरी रही थे, आराम रहत रच के। दीदी कहत है खाना दरे देई थे, एक आध दिन रतिया के ना अलसाए जाई ना, खाबे ना करे, हाथे से खियावे के परत है, कई मार हाथों भीज जात है। अरे तो भगवान, अब कहत है ना चलबू तो कैसे होए? चला वहाँ घरे, ठंडी ज्यादा परत बाटे, ये ठंडी उंडी लग जाए तब। चला ठीक है, चलब का। इतना मोट कम्बल ओढ़ के ओलरी कैसे लग जाए? तो ओका से का करे के बाटे, बतावत हूँ, ठंडी पाला में हम आवत है, हमें पता चलता है ने का कितना ठंडी लागे। है? कुछ ना, कपड़ा पड़ा रहा, हम कहे एक आध दिन के जहाँ रुके पड़ जाए। रुकबा कहे के मतलब? हाँ, अगर रुका जाबा, रुकिन जा, भियान जा भाई, और का? चला ठीक बा जीजा, रुकत है ना? हाँ। हमार पियाज लगाई बा ना, चला भरवाई दिहे। प्याज भरवाई दे, हम ससुरारी में काम किया जात है। का ससुरारी में खावा ना भाई, सजो के मुर्गा उर्गा बन जात, गजब ठूस लेवा। अरे खाए के मतलब सबही खात हैं, सब दामाद खात हैं, लेकिन केहू काम नाहीं करत। तो का तू सबके लेके चलबा? हमार यही ने अकेल घर बाटे, केहू हमार महतारी तो दमाद के बेटवा के न्याय जानत है, तू अंतर रखत है, रुक जा, आवे तब बताई देब हम। अरे तो तोहरे भैया नहीं भर सकते? भैया हमार, अरे मोरे बाप रे, भैया जब से ठंडी लागू पानी तक छुए तक नाहीं हन, वो पानी से बहुत तेज डरात हन। हम खेत भरी अब। और का खेत भरा, आलू वाला गोड़े के बाटे ओके समथर करे के बा। ओमन उर्दी बोई जाए। कह दे, कह दे जाना। चला ठीक बाटे, कह देता ही, लेकिन केहू से बतावा जिन जब काम के रहे। चला देखावा। हाँ, हाँ, चला देखावत ही। खातिर छेनवा नाहीं ले आना। अरे, हमें क्या पता, छेना सेना मिलते नहीं रहा सब। अरे। बंद रहा। तोहका बताई, जब भी ससुरारी जावा करा, छेना लेके आवा करा। अरे छेना का लो ही, एक दाई उहे लाए रहे ना, जब नई नई रहू तब, अब तो पुरान होइ गयो, का छेना लाई है। तो जवन का। चला भर दे खेतवा, आवा देखाई दे। हाँ, चला खेतवा भरे, आलू ये खेतवा गोड़ा के बे। चला जीजी, चला। एक अरे जीजी, पनिया कटा बाटे के बांध दे। अरे तो तू नाहीं बांध पावत हऊ है? ना बांध, हमार हाथ भीज जाए। अरे तो हाउ ना, ससुरारी फसुरारी माई की कुल काम किया जात है। और का? नहीं मुर्गवा खात की ना, कहवर हिचका और पीसिए डारा लग पीसिए और। तब ना नहीं आऊगा। जीजा ना, एका पूरा भर के चला है ना, आ प्याज उचरी जा तो ओका गोद दिखे। अब हम हिल को गोदब हम? और का गोद दिखे, जैसे धानवा के गोद जा, तो गोद दिखे। चला ठीक बाटे, जा, जा, हम भर के आवत ही है। हाँ, हम जात ही, अगर न गोदे रहबन, हम दीदी से बताए जब जान दिखे। जा, इनकी से एक नए ससुर का सढ़ुआन मिल जाए, पूरा ससुरारी कामे कराए जाए। बताओ, हम प्याज भरे आई ही इनका। कहाँ गऊ? आवा, बहरे आवत हऊ। का हुआ है, किस बुलावत है? हम प्याज भर दे पूरा, ठीक बाटे है। भर दी है? हाँ, चला घरे। घरे? रुकता ना। हम रुकब उकब ना ठंडी पाला में, चला घरे अपन चम्मार के वहाँ रहा जाए घरे। अरे, एक आध महीने रुक जाता काहे ना? एक आध महीने घरा के देखे? आ गेहूं उहूं कटवाए लेता चलता। बाहे गेहूं कटवाए ले, प्याज भर दे, मतलब गेहूं काटी? हाँ, तो और का? तू तो ऐसे बोलत है जीजा, जैसे लागत प्याज भर दी, कोनो जग जीत ली है। तो जग ना जीत ले, तो तोहे से भर दे हो तू, बोलवाई जवन है, बेइज्जती करावत हऊ है। के देख लेस तो का तोहार बेइज्जती होई गे। बाटी त घरे हमार खेतारी में घर बाटे, गाँव देश त नाहीं है, तोहका देख ले हैं। तो ठीक बाटे, केहू ना देखे बाटे, अब चला घरे। नाही जीजा, दीदी ना जाई घरे। केस ना जाई है? ठंडी ज्यादा पड़त है। इनका कहता एक आध महीने रुक जाता, काहे ना अपन मुर्गा रोज बने खाया, अपन काम की है। इतना फुर्सत ना बाटे, ठीक बा, घरे काम धाम बाटे ही है। नाही जीजा, आज रहा, जाना, आज रहा, भियान जाए। चला ठीक है, अब इतना प्यास कहा था, आज रुक जाते, लेकिन भियान जाब, ठीक बा? हाँ, सुबेरे ना जीजा ना हम तसला में गोबर भर दे, 10-12 तसला बाटे, ओके ले चले ना पथनौरू धई दिहे। हम गोबर फेंकब? और का? ससुरारी में गोबर फेंकत हैं सब? अरे जीजा, तोहका निक निक आइटम बना खियाब ना, काम हमार के है जा जीजा। चला ठीक बाटे, लेकिन हम रात में फेंकब, दिन में ना फेंकब। रात में के गोबर फेंकत है? तो और का, दिन में सब देख लेंगे, तब कहीं ससुरारी में गोबर फेंकत हैं। इतना ठंडी परत कोहरे में, पहली बार तोहका चीन्ह न पाई है, इतना करिए बात। हाँ, सही कहत हमार बिट्टी, कोहरे में तोहका केहू चिन्हबे नहीं करी, के या के नाई। चला ठीक बाटे, ये तब वहाँ संझक भर तो हम फेंक देबे ने। और सुने है दीदी बतावत है तोहरे गोबर पाथे आवत है। हाँ, घर कमत हमाइन करित कुल। पाथे आवत है ना? हाँ। त पाथ दी जीजा। अब हमारे स्कूल काम करावत जाबू? और को आया यहाँ ना, एक आध महीना रहा ठंडी भर तब जाया। अरे निक निक आइटम खियाओ, तोका मुर्गा खियाओ, पनीर पूड़ी खियाओ, फिर खीर पूड़ी खियाओ। कचौड़ी चौड़ी बने खियाओ, हाँ। ना? चला ठीक है, है। हाँ, गोबर पाथ दिए ना जीजा? हाँ। हाँ, ठीक चला। बा।